करके आई थी नैहर से बीटेक बलम, मर गई मैं गेहूं काटते काटते, मर गई मैं गेहूं काटते काटते। अरे बहिनी, बड़ा तेज घाम होत है, अब तुहूँ सब कुछ गावत जाओ, नहीं तो उठ के घरे चल दिए के पड़े। हम गाइब बड़की अम्मा, हम गाइब। हो गोहूँ बेच के चुम्मा, हो गोहूँ बेच के चुम्मा लेहब हम बैसाख में, देबू चाहे 1 लाख में। अरे हरामजादीन, तुहें सबका गोहूँ काटे कहन है कि हँसी मजाक करे कहिया? जो हँसी मजाक करे क होए तो अपने अपने मर्दे के बुलाए लियो और चली जाओ वहीं सबके साथे। भिन्नहवे आए हो तू सब है और पूरा दिन निकर गवा, अबहीं एक एक पहाटा काट पाई है। गोहूँ काटे आई हो तू सब है कि नहीं मनइवन कहे पटरियावे आई है? हे बूढ़ा, ज्यादा तो तू बोलो ना, एक तो उतना गर्मी वैसे लाग है कि मूड़ गरम भय है हमार, और ज्यादा जो तू बोलबो तो ही बाकियावा से छक से तहार गटेवा उतार लेब हम। हाँ बच्चा, हाँ, आओ हमार छक से गटेवा उतार दियो। यह दिन देखे खातिर तो तहार सबके बियाह गवन कई के लेके आए ना। आओ बच्चा, आओ। अरे इनके देखो, इनके बूढ़ा के देख लो तनी भर, छोट छोट बाती खातिर बूढ़ा केस फुहर मेहररुआ नियन बोवे लागत हई। तू चुप कर रे लोला लाल के बिटिया, तू बोले बिना मरत हियो। अरे जब आए रहियो तो तोहरे कौनो चीज के सहूर रहा? तोहरे साड़ी पहरे के सहूर नाय रहा, और तुहे हम सिखाए दिहन तो तू अब बड़की दीदी बनत हियो। अरे रहा दे तू बूढ़ा टूढ़ा, आई गयो करकच नाध है। अबहीं तक तू नाय रहियो तो हम सब गाय बजाए के हँसी खुशी से काटत रहन, और तू आई गयो करकच मचावे, तू जन्म के करकचिन हुआ। देखो बूढ़ा, तुहे हम प्रेम से समझाइत है कि चुपाई मार के यहाँ से चली जाओ, नहीं तो तोहरे देहिया से तहार गटैया अलग कइ देबे हम। आओ रे, आओ, आओ, हमार गटैया अलग कर। अरे, जो अपने असिल बाप के बिटिया हुआ, अपने महतारी के दूध पिए हुआ, तो आए के हमार गटैया अलग करो, देखी तू का कितना तोहरे हिम्मत है। लागत है बूढ़ा कि तू अपने जिंदगिया से कचाई गई है और तहार मौत हमरे हाथे लिखा है। काहे से बचपन महिया हम्मे एक जने पंडित बताए रहे कि तोहरे हाथे एक ठो बूढ़ के हत्या हुए। हम्मे लागत है कि तुहिन वो बूढ़ हुआ। गोहार लागो हो, ई मोटकी भतार काटी हम्मे मारे डारत है, केउ बचाओ हमका। अरे दादा, गोहार लागो हो। चिल्लाओ बूढ़ा चिल्लाओ, जितना चिल्लाए पाओ उतना चिल्लाओ, केउ तुहे आज बचावे वाला आए ना। आज तुहे हम मारिन डारब, और यह गोहुआ काट के, दाई के, गोहूँ पिसाए के, तोहे तेरही बरखी महिया पूड़ी बनवावा जाए। रहा दियो दीदी, छोड़ दियो इन्हें, 2-4 साल में ये अपने मरि जइहैं। तू काहे मार के पाप लूटत ही? और पाप तो पाप है, तुहे जेलो जाए के परे। नाही चमेली, आज इन्हें हम छोड़ब ना बूढ़ा कहिया, ये हमरे नैहरे तक चढ़िन है, हमरे बाप महतारी तक, इन्हें हम छोड़ब ना। देखो बूढ़ा, तू हमारी हिम्मत अमजादत रहो, देख लियो, आज हम तुहे छोड़ब ना, आज तुहे मारिन डारब। अरे हे बड़की अम्मा, बाकियवा से न काटो आज गटैया, बाकियवा से कटबू तो बराबर कटी नाई, बाझी जाई। ई लियो तलवारवा, मारो सट से गटैया उतरी जाए जुरते, धड़ा यहर गिरे और मुड़िया वहर गिरे। अरे हरमेउ राम खेलावन के नाती, तुहे इतना हम मोहात रहन, सब कहत है कि गइया ज्यादा बछौआ प्यारा होत है, और तू यही मेर करत हो, हम तहार आजी होई, और कहत हो कि बाकियवा से नाई, लियो तलवरिया से इनके गटैवा काट दियो। तुहे चोरी चुप्पा हम 100-50 रुपया दे दिन करत रहन, और तू यही मेर कहत हो। अरे जिज्जी, बौराव ना, बौराव ना, ई नास काटा तुहे चढ़ावत है। बड़े जने एका सिखाए है कि बूढ़ा का तू मार डारो, जेल चली जाओ, तब वो पुरबहा से बियाह कइ के पुरबहा का अपने घरे ले आवे, तू हुआँ जेल में चक्की पीसो और वो घर में रासलीला करे। मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल बुढ़िया तेरे साथ क्या सलूक किया जाए। छोड़ दिया जाए, छोड़ दिया जाए। अरे नाही, नाही बड़की अम्मा, मार के वलार दिया जाए, वलार दिया जाए। अरे हरमेऊ, चुपाई मारे रहो, नहीं तो अब एक ठो रहटा उठइबे और तहार पूरा देहिया छिनगाए डारब हम। लागत है बूढ़ा कि तू कागज के बली हयू, पता नहीं काहे तुहे देख के अब हमरे मना महिया मुँह जागत है, यही तुहे छोड़े दीत है। काव कहतो भैया बहनी लोग, यस बुढ़िया कहिया मार दीन जाए कि छोड़ दीन जाए, कमेंट करके जरूर बतावा जाए। और हाँ भैया बहनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर किहो। और हाँ भैया बहनी लोग, ये वीडियो का पूरा देखे के लिए आप सबके दिल की गहराई से आकाश भर धन्यवाद।